का लियो भैया, 9 बजे वाले हैं, अबहीं एक खर्रा मारे सोवत हैं। वाह रे भैया सेठी लाल, ई कसकई पूर लागी। रे, यह देखो, इनसे मिले कतरा टाइम होइगा। सेठिया, हट, हट। का होइगा? यह घुइया खोदत रहे, नीक नीक सपना देखत रहे ना, अब्बे सब्जी अत्ता लाई, तुका खवाइत। बायो लात मार जगाई दियो। घुइया सुइया के यार बात सब हटाए देव भैया, आलू घुइया बोई हो तब काम कस के होई। सपने मा देखत रहेन यह घुइया, यह लिहा आवत रहेन लादे, तू आइ गयो। अरे जा, बैठ पड़ गए सपने में हन, ये जाओ वा डब्बा उठाओ, मैदान निपटाओ, और तो कई सरसैया कहन पीटा जाई कि ऐसे परी रही। आइत है, आइत है, हम जाई, पीटा जाई सरसों, मैदान निपट के आइत है। हाँ, तो जाओ जल्दी से तिराओ, भाग के, नहीं ऐसे जो सौहिन घस निपटी हो, तब तो बड़ा देर होई जाई। नहीं, नहीं, आइत है। चली मोर मैदान निपट आई, नीक नीक सपना देखत रहे ना, तब तक घुइया लायन नहा, लात मार जगाई दिहिन। अब घुइया नहीं कुछ खइहैं, अब आलू खइहैं, तनिक भर आलू लगाई चटनी खाए ले, आम मारे डाल। होशियार है, हम सोचन हा कम होशियार है, गोबरऊ बहुत है कि लैट्रिन कौनो करेगा। बढ़िया। नहीं, ऊपरा कुछ अभी लाग है। ये हमरे जमीनिया में का करत है, का खोदत ओदत है दादा? ये हमरे जमीनिया में तू का करत हो? भैया, कंडा पाथे कहीं तोरे बप्पा से पूछ आया ना। पूछ आया रहा? और का बताएं, नहीं रहा बप्पा तो। आज तू कंडा पाथे खत्तिर लियो है, काल तू सवेरे हमरे यहाँ लिहो भैंस बंधियो, तैके तू लिहो बुनियाद खोद दे हो। बस ना, ये बेईमान। घर बनाए ले हो। बेईमान हन। बेईमान तो तू हइये हो। अरे मारा री सी तो भैया छट्ठी ललवा। चली बप्पा से इनके बताई। का भा बहादुर भैया, बहुत लंगड़ात वंगड़ात हो दादा। लाल तोरे बहुत बुरा मार दीन भैया। कहे रहा कि जाओ उ सब बहार झाड़ लियो, कंडवा पाथ लियो, लेकिन कौनो पहुँचे तैसे मरहिन लागे, न कौनो बार न चीज। हाय, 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 मारी बैठे। मारी का की? अरे, हम कहन रहा नहीं, बतायो नहीं उनसे। बतायन, लेकिन हाँ? नहीं कहीं कि बाबू हमरे ऐसी तैसी। अच्छा, रहा आज यहाँ अब्बे पिठिया पुन के एक 10-20 ठौरे जब जमैबा है, बस वह दुरुस्त होइ जइहैं, वह बहुत मनबढ़ होइ गया है। बोलो, हाथ वाथ मार तो आए न का, देखी का होत है। का हो सेठे? हाँ। हम तुमका कहन रहा जाओ मैदान निपट का, ई सरसों पीटे खाए। हाँ। और तू गयो चंगई के लड़कियन से लड़ी गयो जाए हुआ, काहे खातिर मार की होई? हम नहीं जान पावा। आपन कुल्हू छकाए लेत रहे, छोले रहे। आपन नहीं कटहर छोले ले रहे, सब परा उसियार लाग है, हम वही बहाने छोलाए लेबे रहन आपन खेतवा खरियानवा, तब तू गयो है हुआ वैसे लड़ी गयो जाए। काम नहीं है, भैंस बांध दे है वहाँ, हाँ? नहीं हो जमीनिया चली जाई। भैंस बांध दे, हाँ, लगा ली जाई, बांधे रहा हमरे द्वारा पहन लगाई के चले आवा करब। जमीनिया ले ले है, ये दूधे जमीनिया उठाई ले जाई है, बड़ी जमीन वाली बनी घूमत हिन के। दूधे के लालच ना करो, सब चला जाई। चला जाए दियो, हमरे में हम तू काहे बाज जाता है हो? अब ठीक है, जाओ दे दो, और का? हाँ, तो ओका बतान है, अब ना दोबारा दिखाई पड़ो, नहीं मारी डंडन काटी डारब पीठ हम तोहार। काल फिर मारा उनका। ये मनो पटकिन दिए परी तुमका, काहे के सिरियाई गयो? चलो लाही पीटो, हम आई थे, चलो। हाँ, आओ, फट दे, आओ, लाही पिटाओ। चलो। अरे बहादुरा, कहाँ जात हो? पता चलत रहन कोटेदार खिया लिए, पता लागत है उ गल्ला तीसरे चौथे महीना बाँटत है। और ना जी हो भैया, तो पता लागत है उ हजम कैलिस, बहुत जन के हजम कैलिस, कोई दियत उयत नाई है। बड़ा ढीठ कोटेदार है, पता लागत है। जाई, हमहू बताए दी अपने सेठिया से तिर के ले आवे। गल्ला नहीं जाओ, हजम भवा तो अब की मरे के पेरी भूखन, वैसे अगला नहीं रह गा रहा। चलित है, देखी कहाँ है सेठी। भैया सेठी लाल, ई तू दिन भर बढ़ते भौंरत हो यार, हुआँ गल्ला बंटत है कोटेदरवा के रे। तो जैसे, हाँ, जाओ पहिले प्रधनवा से फिर मिलो, वैसे कहना राशन कार्डवा के रो दे दे। हाँ। तो कहाँ दिहिस है अबहीं? वही खिया से ती लियो ते के भर्रा भाग के जाओ लाओ, नहीं गा बहादुरा हदुरा अब्बे लिहा आवत है, बैठ रहि जइहे वैसे। तो जाइत है। हाँ, जाओ, जाओ, खैकवो चुकहिन वाला है। तो जाइत है। हाँ, जाओ, भाग के जाओ, देखो। जाइत है। प्रधान, नमस्ते। अरे, नमस्ते, नमस्ते। बैठे देव। बैठो भैया, बैठो। हमार उ राशन कार्डवा दियो, गल्ला बटत है, जइ ले आई। एक महीना होइगा, राशन कार्डवा कहाँ है प्रधान? कहित है महीना, 2 महीना और रुको, मिल जी राशन कार्डवा भैया, काहे परेशान हो? हुआँ खाए के नाई है, बुढ़ऊ मारे डांटत हैं, तू बताओ तो एक महीना बाद। चूतिया उतिया तो नाई हो तू? चूतिया मने प्रधान का चूतिया कहत हो? तब प्रधान का जब एक महीना होइगा तो का तो 6 महीना आउर लागी? नहीं, 6 महीना नहीं, साल भर कम से कम लागी। अरे चूतिया बहुत। चूतिया कहो हम्मे? चूतिया है ये हो। अब तुहका कुछ न मिल पाई, कुछ कौनो मतलबे नहीं है मिले। बुढ़उआ हमरे कहिस रहा मारियो ना इनका, अब जो मारियो देई तो बड़ा गड़बड़ होइ जी, लेकिन लाओ दुइ चार लात इनका दइ देई तब बताई, प्रधान होइहैं अपने घर। का कहत हो भैया? भाई बचाओ भाई, बचाओ भैया। हाँ भैया बहादुर। वाह, वाह, प्रधान जी का होइगा? ए, ई गवा रहा, उ राशन कार्डवा नहीं वहाई तो नहीं भुरकुंडिस। का कस के पता? अरे हम जानित है बड़ा खैहस किहाँ, नहाब खाब दुश्वार किहाँ, चलित है आज इनका हेर के काटिन डारब पीठ इनका, हम मानब हइये ना। चलित है देखी, देखत हो नहाब खाब दुश्वार किहाँ, जौनी ओर जात तौनी ओर कुछ नहीं कुछ लफड़े होइ जात है। तो नहाई जात है। हाँ, नहाबे रहन, काउ नहाई खाई काई नहीं, लेकिन नहीं चलो। ना, या गटइयो उटइयो। ए, सब मारी ऐंठ दिही। ओहो, यह का लड़्याव नहीं? लड़ियन का मौका ही नहीं दिस प्रधान। हाँ, फुर्तबाज तो है, फुर्तबाज है गुल्लिहा बार। चलो ठीक है, चलो देखित है। कहाँ हो रे सेठिया? हियाँ सारे तब बताई तुम्हें। का होइगा, काहे चिल्लात हो? रुको, पैसा ले आई, दे दे, तब जइहो न गल्लवाने। तो जाओ लेके आओ। अच्छा, तो लाइत है हम, रुक्या रहा। ये रुका रहा। नमस्कार दोस्तों, मैं हूं मोहित पांडे। आप लोग हमारा वीडियो देख रहे थे, वीडियो आपको कैसा लगा? अच्छा लगा ना? तो देर किस बात की है? सब्सक्राइब वाला बटन दिख रहा है, उसको दबा के सब्सक्राइब कर लीजिए। और अगर आप हमारी वीडियो सबसे पहले देखना चाहते हैं तो बेल आइकन को भी दबा लीजिए। और अगर आप फेसबुक पर देख रहे हैं तो हमारे पेज को फॉलो करिए और कमेंट में ज़रूर बताइएगा कि हमारी वीडियो आप लोगों को कैसी लगती है और कौन सा पार्ट आप लोगों को अच्छा लगता है। अगर कोई गलती भी हुई है हमारी वीडियो में तो उसको भी कमेंट में बताइएगा, हम अगले वीडियो में उसको सुधारने की पूरी कोशिश करेंगे। तब तक के लिए धन्यवाद। फिर मिलेंगे एक बढ़िया से कॉमेडी शो के साथ।